दारू पी के आया है तू? नहीं, कौन बोलती मैं पी हूँ? गंधात बा, तोहार मुँह ना बोलत बा। नहीं, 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 मैं आज नहीं पी। भले पी के जाता है, सब करके तो बहा दे उरी नारा में, ऊपर से माटी डाल। हट, खबरदार, एको शब्द बोलू, जान ले तारा ही नारा लइ लेबे का, जान लिहू तू। चुप रहा। ए दुलहिन, तुम मुझको शराबी समझती हो क्या? हैं? अबे हम हरिश्चंद्र बनिन जागत हैं। प्रताप, कसो? हाँ? खेतवो में एको दाँव जात है कि ना जाते है? का बा खेतवा में? जब जा देखा ओका तब तो समझ में आए। हैं? चर लेत हा पूरा जौन अबे का बा खेतवा में? इतना ठंडी पड़त है, मनई घरे से बहरे ना निकलत, हाँ के चरे वाले के निकरी हैं? गोरुअन के तू जौन का हो, तू तो पहिरे हा कपड़ा, वो कम्मर ओढ़े हा का, ओसी मतलब ना है ना। हाँ। मनई में जानवर में कुछ फर्क होत है, उनका कौन होता गाय जौन ते। अबे अच्छा, अच्छा कपड़ा। और का? जा, जा देख के, एक दाँव देख के चला आया बस, हाँक के चला आया। परा हो तो न परा हो तो वैसे लौट गया। एक काम एक कह दे सुनने वाले ना इनके। बबुओ जाना। कसो हे? कहाँ बहुत तेज भगा जाता है? आओ चली खेते। खेते ना तो भैकरा, हाँ? घरा जात रहे तो। घरा हम जात ही यार, साँड़ हाँके, आओ चली। जा तू, हम उनका लिए कतो जाते हैं। काने बिना ना सुनबे। अरे कहवा के गेहुआ रे चमके, अरे कहवा के धान। कहो, बहुत खुश है आज, नवा साल है तो। का बा? बाबू बैठा खड़ी होना देख ये भाई। पता लग। का कहत, अब बतावा। आज चल बे। कहाँ? कोनो मुँह? पार्टी उल्टी आज होई जाए। अरे पागल है का? रात में होए कि दिन में होए, तू बतावा ता। रात में जेका मनावे को मनाए, अपना सब दिन में मनाए, दिन में मनावा जाए। हमरे का तो जाए द्या। जाए ना, आवा कुछ देर में आए, हम चलती घरे रहबे। चला ठीक है, तू चला, अब हमरे बाबू जइहें ना, तो तुरंते हम वो जानता है। ठीक, ले आया। का व्यवस्था उवस्था सब करे कि ना, पैसे हम जौन कुछ तुहूँ करबे, कमई नु सब अरे करबे। मान ला 100-50 हम कई देबे, बस, हाँ, 100, हाँ, है। एक काम कर, तू जा, अब भाई, हाँ, बाबू ठीक है। जा, जा। ना भाई, पता लगा तू। का हो दुलहिन? का बा? कहाँ जाती? जाते समूह की मीटिंग है ना। कौन मीटिंग? समूह की मीटिंग है आज, उहे जात ही। आ तू बाबू खाना से मतलब रखा करा बस, कतो जाए लागी टोक देत है लपसी, कानी कौन आदत गया। अरे भाई, भाई, हियाँ हुआँ 10 जनी जुट के जौन कौकुत कर दिया ना, दुलहिन एको मने नहीं भावत हमें। तोहरे मन के ना रही, तू चुप मारे बैठा रहा करा बस, बोला जिन करा करा फालतू। हाँ भाई, काहे बोली? अरे काहे बोली? अरे भाई, बोला तो जोर निकाल देबू घरा से। तू बिना मतलब कुछ कुछ आता ही रहत है, तोका के कहत बोलाइन क्या? बोले तोरे रहाइस ना रहता है। सब बहाना या दुलहिन, तो बहाना आटे, खाली घूमे के कहीं का बस, और कुछ न बात है। हाँ, जा बहाना या, जा जौन मन कहे करा, बहाना या। अरे भाई, का हमरे रोके थामे में तू रहबू? हाँ, ना रहत जा, ना रहत का करे बोलबे करत है। भाई, चढ़ाए हैं ना भाई, चढ़ाए हैं मुड़वा पे। जा, जा, चाहे समूह में जा, चाहे कुआं में जा, चाहे जहाँ चली जा। बोले काट खा। और बाबू? ठीक है। कहाँ गई बाबू? अब कहाँ गई? या इते जात नहीं बोले तो काट खाए। अरे तो जात गई तुहूँ टोकत है। हमका लागत है वहीं उनके हियाँ गए, यहाँ का समूह की मीटिंग रही आज। अरे भाई, जिंदगी में ये कर्जे तो खाए और का करे? अरे का कर्जा खाए यही? उमन जरूरत पड़े तो लइ ल्या, ओकर बाद धीरे धीरे अपन भर द्या। सरकारी योजना बनाए बा तो फायदा ल्या ना। हाँ भैया, फायदा खूब तू ले, दुलहिनो ले फायदा। हाँ। हाँ, चढ़ाए आए कि जात यहाँ कि आवत यहाँ, तू उनके आगे पीछे ये लगा रहा। गुड्डा गुड्डी दूर ये साथे पीछे आगे चला। का होई गया है तोका, हमरे समझ में ना आवत है। कुछ ना। अब आज नए साल के सब पार्टी मनावत है, दिमाग जिन खराब किया हमार, बता देते हैं। बाल्टी मनावत चाही टाली मनावत। हम ना मनाउब, तोहका कतौ ना जाए के बा, समझ्या? नहीं धीरे से क्यों बुलावे, चल द्या। हम कहाँ जाते, हम तो ई ठइया, ये तो सब तो कहते कतौ जिन जा, कतौ जिन जा, ई ठाई रही। हमहू जाते हैं, फाइलिया साइन करवावे का है समूह वाले में। जा, अरे भाई कम पड़ गयो, फिर से कर्जा खा लिया। जा, सबका जौन अटे। आओ बाबा। बस बोला जिन। का बा? बोलबा जिन कर। का बा? कैसे बहुत खुश है? आज खुश से नवा साल है, जान रहा। अरे हम एक ठे खरीदे रहे। का? नया साल। नवा साल ना, ओढ़े बिछावे वाला ना। हाँ। नवा साल कल से दूसर सन आइए। अरे अब कौन सन है, कौन का है, अब क्यों भाई ये सन ही 2025 जेका बोलत है। अच्छा, पहले हमरे सबके रहन भैया, सन ही नहीं, जब बोई गया तो वो सन होत रहा। बुढ़ाई गया, तोरे सबके राज में न सब ना भा है। हाँ। और का हाल है? बस बेटवा बोले जिया। का भा? कुछ नहीं, बोलबा जिन करा। अरे कितना ना बोली, बताऊ बे। एक जने यहाँ हमरे भाई से चला जाती हैं, पतोहियो का है। हाँ। जातिया कानी कौन मुँह आटे काव का मुँह की कानी कैसे को काट में समझे ना, जाए कर जा का का कर। कानी का तोहार बतिये हमको समझ में ना आवत है। बेटो, आज मूड हमार बहुत खराब है। मूड आज बनू जाए। कैसे? है दवाई हमरे पास, एकदम जान ले चेहरा ओहरा गुलाब की ना एकदम खिल जाए ऐसे। बेटो, कौन ले लेबे हमरे से, तबे तो हम खुश सही। हाँ बेटो, मन का तो है। तो जो नहीं जड़ान बैठा है, हाँ। इन्हें सब कुछ न रहे, पूरा एकदम भाई ऐसे उतान चलबे जान ले। तोका जनाबे न करे, बुढ़ा नहीं हम। हाँ? तो का एकदम गुलाब ऐसे एकदम। चली? ले चला बेटो, हम आऊ का। आवा, चली जाए। का हुआ यार? हैं? का हुआ है? का है? हाँ? नवा साल है, आज पार्टी होए। जो ना साफ बता देते तोका। कहते हम एक ठे नई साल खरीदे रहे। खरीदे रहे, चला एक ठे फिर खरीदवाई तोका। अच्छा। हाँ। ये जान ले बेटो, बहुत मूड खराब है आज। मूडवे खराब है, तबे तो हम तोको कहत ही, मूड बन जाए, चलबे तो। बन जाए बेटो। एकदम बन जाए, पूरे एकदम गुलाब ऐसे बतावत ही। एकदम खुश होइ जाबे, कहबे का खियाया पियाया। अच्छा। एकदम जान ले। ले चलते बेटो हम। खर्चा लागे बस। कितना लागे बेटो? अरे उहे 100, 150, 200, अउ का हुआ भाई ज्यादा? बेटवा 50 आ का दे? 50 ना, 100 तो कम से कम होनी चाहिए। ना ये बेटवा 50 दे दी। हैं? हैं? चला देखा जाए, लेहरा चला आवा चली। चल, ले। आवा चला। आवा, तोका हम एकदम खुश करवाए दी। चला बेटवा, घरे जियो भी आना है। कसो? हाँ। परा रहन है? दो ठे। रहन ना? कहा था कि ठंडी में के जाए? हमका का पता, हम सोची आदमी ना निकरत, हाँ, तो गोरू बरधा कहाँ आई है? नाही, गोरू बरधा के भूख ना लागत। दूसरे खेत में हाँक दे। हाँक दे के रहा दूरी यार, का हाँ, दूरी लग गई, लेकिन अब केहू के हम तो चरबा करे। जाए दे, चल दे दूसरे का। नजर के सामने। कहाँ जाता है ये गुलाम पगड़ी बांधे? अम्मा, हमरे दोस्त का तबीयत बहुत ज्यादा खराब गया है और जाते उनका हॉस्पिटल ले आए के। आप फोन कर रहे हैं भाई, हमका जानती है। अब बाबू तो अगर पूछे उछे, हाँ, तो बताए दो कि जो आटे हॉस्पिटल लिए गए हैं, ठीक है, लेकिन जल्दी आई जाए। हाँ, ठीक है। जा। ठीक है। चलिए जल्दी जल्दी, बहाना तो बता रहे ही। निकले जल्दी। यार, कहानी कहाँ रह गए यार, दिखाई ना ना। उतनी दूरी से लाए, ये केकर लखत है? मनोज का। अच्छा। लो पिए तिनका। कोनो ना पीते, ना चलता है, नवा साल है, बस तोहरी की ना है। बस बेटू, आज जान एकदम अपसेट है, कहते हैं जल्दी आ जाए। अरे आ गया बस, वो है, सोचत तो है, चूतियत ना बनवत है कहानी। आए तो गए ना। हाँ। ए, कहाँ रह गया इतनी देर? अरे यार, जानते हैं। कहो। हाँ। कहाँ इनका लिया चलता यार, 70 साल बुढ़वा का, एको पैक झेल ना पहिए, तोका बता देते ही हम। जौन झेल पहिए, जौन ले पहिए, अब कहे ही तब चला है ना हो। ए बेटवा, हाँ। बता दी, ऐसे कम्मा कम्मा पी लेत रहे जवानी रही, आज ऐसी बात नहीं ना। अच्छा। अब पिए वाली बात ये ना, चला एको पैक पीछे रब ना हम आगे पीछे। अरे जब पी पावत रहे, पी पावत रहे, अब ना पी पावत। अरे अब तोहार उम्र ढल ये है, अब इतनो ना ले पाओगे, इतनो लेहे के बाद उठाए कतो लोटा लगी है। बेटवा, ये बताओ, 1 मिनट रुको, कितना ले है तू? हम 200 ले ही, तू? 150 हम ले ही। तो? तो हमरे तोरे में धइये है। ले, हाँ, 50। कितना ले है? 50। 50-50 में ना हो पाए, जा यार, कहाँ क्या निकाल लिया, अच्छा, 50 रुपया में एको पैक ना मिल पाए। तो हमरे तोरे भरे खाइयो है। हाँ, ना चला। बाबा जानता, जा। जा घरे बाबा, नहीं, जा। ए बेटवा, इतनी दूरी आई जाई, 1500 लाग गए, देव लिया बेटवा। या बा, लिया, 50। ले रहा, ले रहा, ले रहा, जितना लागे देहा। वहीं देहा अपन। और चखना सकना कैसे होए? ले, कितना ले है तू? कितना रही हो? ले है यहाँ पैसा चला। भाई। चल। निकरे हूँ, चला यार। सब निकरे, बैठा। चला, बैठा। अब इतनी दूरी आ गई, तब लौटब नहीं बेटवा। क्या कहा जी हाथ जोड़ के, चल। लेकिन कुछ होए गए यार, हम दिक्कत ना कुछ ना होए बेटवा, तू सब झूठा डराता, मैं देख्या। चला। पिया न पउबे हम, कितना पिया। चली? हाँ। ओ। का बा बताऊ बिया? तई चाय बनाऊ तू। चाय पत्ती ना आए ने। मनोज को बुलाओ, भेज दे, जा लेता हूँ। मनोज कहाँ बाटेन? कहाँ गए? उनके दोस्त की तबीयत खराब है, लग गए अस्पताल। अस्पताल? हाँ, बहुत ज्यादा बीमार है। हाँ। चल, जा। से दिन भी चाहिन। लावक क्यों दिन कहा? लावे का, जब आवत जात हाँ कुल सबे ना ला सकते न का? सवेरे भरे रही बन गए। जाला आवत बने नहीं ना बने। जाए दे प्रतापो कतो गो होए, आवे तो ही भेजी था। बाबू पता नहीं कहाँ चला गए। हम गए तो यहीं बैठा रहन, खूब बरबरात रहन गुस्सा में। हमहू गए तो यहीं बैठा रहन। हम कहबो गए, हम कहे कि कतो जाया होया जिन, आवत ही है। इतना ठंडी है, कतो गिरे पड़े, नहु आफत बिढ़ई है, आफत में आफत। एक काम करते हैं, हाँ। हम प्रताप के यहाँ देख लेते हैं। जा देख ले। तो मुँह हुए। जा देख ले। पता कहीं क्या होता है। का जनी कहाँ दौड़त रहा थी, मनई का बूढ़ बुढ़ापा बैठा रहा है ठंडी में, इनका कुछ जनाबे नहीं करते। राम राम भैया। राम राम भैया। बाबू आए का है मुँह? नहीं यार, हम तो ना आए हैं। हम चला गए, समूह की मीटिंग ये रही, दूर बैठा रहे। हाँ। हम कहे कतो जाया जिन, हम आवत है। अच्छा। खाना कहाँ है? वहीं आए तो ताला बंद है। अरे ठंडी पालक महीना है भैया, तहीं देखे रहो करा, बुढ़ापा अब उनके जनते रहा। हाँ, गए, उहू कहती देखे, हम कहे हो सकत है, देख ले, कहती हम चला नहीं गाँव में कतो कहो घूमे। हाँ, देख ले। देख ले, देख ले, देख ले। कहो। कहाँ रहा था? 2 मिनट रुकबे, फिर भुर्र से कैसे कहाँ चला जाते? बैठे थोड़ा गोड़वा वोड़वा जाम है, सोई गया। हाँ। चलत रहत ना, सही रहत एकदम। अच्छा, एक काम कर, जा चाय पत्ती लेता है, उसे 1 किलो चीनी लेता है। भैया कहाँ है? हमहिन के सुबेरन से साँड़ हाँके चला जा, खेते चला जा। वो गा हाँ, मैं जान उनके दोस्त के जौन आटे कुछ उ तबीयत खराब रहे, अस्पताल लेके। अच्छा। हाँ, अब भाई तोरे अम्मा बतावत रहे। हाँ, पैसे बता फिर। पैसो लेना है ना, आपन ना खर्चा कर दे। काल जौन 100 रुपया ले रहा, हम ले ले फिर कल। हाँ, जा, तोका दे देबे। जा लेता। सुध करे रहे ना, भुला जा दे एक बार। अच्छा, जा, सुध करे रहा बहुत। जहाँ जाइए खर्चा लइहे, ओकरे बाद सुधे कहे रहा। एक चीज मैं कहती हूँ। क्या बाबू? मैं एकदम झकास पीती हूँ। तब का बोलत जा, वही कहीं ना समझ तो में आवत। गाड़ी एकदम चला ना। हाँ। बता दे जनाब। जरा तो वही। हमार बेटवा कर्जा खाए, हम ना खाए बेटवा, तोका बताई दी। बाबू। हाँ। बैठी रह तू। तू कहाँ बाटू? जल्दी करी, जा दे भैया। हैं? हाँ। अब हम तो गाड़ी और चली गया था जी भैया। कहाँ आ गए हो? हे? रुक जा। कहाँ पहुँच गए हम आए? उतर बतावत रहे। अच्छा। अरे यार। भैया, अरे, मैं यहीं सो जाती हूँ अभी। हाँ? खड़ा हुआ। हाँ। जानता है? हाँ। ये पकड़ गाड़ी पहले खड़ा हुआ। हाँ। पकड़े। एक नाम कम पीते। हाँ, एकदम। पकड़बे तुम्हारे को छोड़बे ना, ढक्कनवा कुल टकक के लेबे। छोड़ के। और क्या? और वहाँ का भाई छोड़ के। हाँ, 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 हम जाते लेके आवे। लेके आओ। तू सब घरे चला। यही। घरे जा, हम जाते ही, हाँ? पकड़े ही गाड़ी, तू आओ जल्दी से लेके। हम जाते हैं। हम लोग चली जाएगी, 1 मिनट नहीं लगती हमको। जल्दी आओ भैया, लेके तो डर के बस यार। अरे, वो शेर आवता है, शेर, शेर वो लड़ जाई का हम, हाँ? शेर। आवता है, शेर आवता है। हमहू शेर है, ये आवा। ए, लड़ जाई। बाबा काट ले, कहा थे जिन जाओ मुन। नहीं, शेर है, शेर। आवा, हमहू शेर है। का दे? कहाँ छोड़ के गा है? आय? कौन इनका बाबा? का दे? कहाँ चला गा बाबा, अबे दिखाते नहीं यार। दी, आइए ना। हाँ, आइए। आइए। ला, एक पैक दे जल्दी से। ये तो ना नहीं। ए, बाबा, आवा। का हियाँ होता है? फिल्म देखती हम। का? फिल्म। चिलम? हाँ। ये तू का करे हियाँ? का भाई, चिलम उलम बोलता है? हैं? का करता है हियाँ यार? तू हियाँ का करता, पहले हमका बताए दे, हियाँ का करता तू रस्ता पे खड़ा होइके, पहले ही बतावा, हैं? बाबू हमका भेजे रहन दुकान का हो, तू तो गए रहा, दोस्त तोहार बीमार रहा अस्पताल। हाँ, हम लौट के आ गए। यह अस्पताल? क्यों रद्दा रोकत है? ना तू। तोका हियाँ कौन जरूरत रही यार, पहले ही बतावा। हाँ। कहाँ हमू झूला था? रस्ता के रोकत है का भैया? बर्बाद करता है ना हमका। की हाँ? ए, हमू करबे तब देखबे के यही ना। हाँ भैया बोले। अब नवा चिन्ह हाँ, पकड़ रहा। हाँ। पकड़ ले गाड़ी। गाड़ी ने के जाने दे। कहाँ न जा देबे? लेके जावे का तू दे? छोड़ा बताई। चला घरे। हम घरे चलते ही, तू जा पहले दुकान जहाँ तो हम दुकान पे ना जा। हट जा, कहीं दिमाग हमारे ना खराब करे, तय बता देते हैं। मरबे का? मरबे का? की है ने? हमारा रास्ता तू ना रोक सकते यार, तुमको बता देते ही। तब के रोक पाए? चला घरे बताई। छोड़म ना। हाँ। बाबा भाई आज बाबा, बाबा छोड़ा जिन गाड़ी। गाड़ी? गाड़ी छोड़ा जिन। नहीं, अपने भरोसे छोड़ के गया। जान चली जाए, लेकिन छोड़े ना। बाबा पकड़े रहा गाड़ी। अब वहीं पकड़े रहिए बाबा घरे। तू कहाँ चलावत हा? है? अरे ऊपरा लगबे अपने घरे जाबे, हियाँ चलावत हा। हाँ, हाँ। बाबा छोड़ा जिन गाड़ी। कह दी भैया। गाड़ी ना, तू अपने घरे जात बताई, बहुत बर्बाद करता है। तू चला वहीं बैठ पाऊंगा। दुल्हन, ए दुल्हना। हाँ। दुल्हन, ए दुल्हन। हाँ, ठीक है, कह दी। हाँ। दुल्हन। अरे भाई हो। दुल्हन। ए दुल्हना। दुल्हन। का बा बाबू? दुल्हन। का बा, गोड़वा में कुछ लाग गा का? नहीं। तो? का दी? का हाल है? का हाल है? हाँ? का भा बा तोका? सब हाल चाल ठीक है तो है? हाँ, ठीक है, तो का दी दुल्हन? ए दुल्हन। का दी? अरे कुछ बोलबे तो मुँहना से। कहाँ जाती है? सरगई जात ही। कहाँ जाती है? कौन है यार सरगबू? हम कहत है ऊपरे कथक चढ़ा होता, गंधात है तू। ए दुल्हन, दुल्हन। हाँ। दुल्हन। ए दुल्हन। बाबू कहत है दूरी रह, गुस्सा लागत है, जब तक दुनिया गंधात है, हमरे पलटी हो जाई। वही बैठा दूरी बस। ए दुल्हन, तुम मुझको शराबी समझती हो क्या? हैं? अब ते अब हरिश्चंद्र बनिन जाबे तू। का दी दुल्हन हो, बियान तोरे खातिर जौन काबू तौन सोनारे की खरीद। सब करबे उतरे के बाद वहीं हो जाबे तू। बाबू, ए। किया? हाँ, मही, ए मुँह लखा। हाँ। दारू पी के आया हा तू? नहीं, कौन बोलती मैं पी हुई हूँ? गंधात बा, तोहार मुँह ना बोलत बा। नहीं, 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 मैं आज नहीं पी। का दी? ए भाई। हाँ। पैसा दे 100 रुपये। कितना भी ना? बाजार जा। आ संझवा जो बैठा ही। कहाँ बैठी? पीछे बैठा। अरे माई हो। अरे संझवा पैसा मांगे रहेन, हम देहे रहेन का, कहेन सूखा सुपारी खातिर। सूखा सुपारी खाता है ये यार, सूखा सुपारी खाता है। तू हमका छोड़ दे, हम अपने हाथे गोड़े चल सकी, समझे कि नहीं? पैसा ना निकले, पिए बिना तोहरे पैसा बाढ़ा भाई वहाँ। तो तोहरे पैसा के ना पिए तो तू हमती होश में रहा ना, ठीक ना होएगा, हम भूल गए के हाथ भरेगा हम। चला पहले बताई हो जाए, चला दिमाग उनका दिया। करे। मारे यहाँ दिमाग खराब कर ले हैं। करे, खड़ा हो। कते ग रहे है, दोस्त बीमार रहा है, हैं? बीमार रहा है, कुछ दवाई कराए के नीक होई के तो अब घरे आवत है, हम जानता है। अपन दवाई कराया है, हैं? उठा, कहत रहा हमका छोड़ दे, हम चल ना पाउब, काहे बैठ बैठ जात? तो उसी सब का मतलब, हम चाहे जौन करी। माने का आज का ठंडी में सारा कपड़ा उतार दी, ई नारब जौन तो ना, एका उलार दे, वैसे बासी पानी से नहवाओ एका। तो उसी का मतलब हाथ भी लगाए ना, हाथ तोड़ के हाथ में रख देबे का जान ले तू किसी। ए, के के हाथ तोड़बे रे? के के हाथ तोड़बे? जे हाथ लगाए हमरे और के। लगाए यही तो, और हाथ लगाए यही। छोड़ दे कहीं, हट जा कहीं। हट, हट जा कहीं। आवा और एक चीज, जौन उनके वो यहाँ बाबा। ए बुढ़ऊ। और का, वो बा रहा। अरे राम नहीं रे। पता ना, ए पिया उनका के। दवाई करे है तू तो दोस्त के। या, लाइक तो आया है दवाई। हाँ? दवाई हमको करा दिया, हॉस्पिटल में भर्ती करा के लग चाही। और जी मने कहते का हम ये जान ला मारे है, हमार जीव अकच्छ कइ देहे बाई हरामखोर। कहा उनका बहुत तबीयत खराब है। कहत रहन हम चल न पाउब, का झूला था, का झूला था? करे? का करे पे है? हम तोका पे दिखात हैं? नाही, हम सब पे हैं। हम तोका पे दिखात हैं? अब वो लग के मार पे उतर गया था सब दरुइया। हम पीते नहीं हैं कभी। हाँ, अबे तोका हम उठा, खड़ा हो, खड़ा हो। उठा जी। अबे तक का तोहरे बहुत ताकत होई गई रही। यह तो आज सबके नीक ना लागत है, जान लिया। आज इनका हम तू जौन करे हऊ नीक लागत है। पीता हूँ गम भुलाने के लिए। कौन गम बा रे? मेहर चली गया है, जाके लिया आवा। कौन गम भुलावत यहाँ? हैं? भैया। हाँ। कौनो दिक्कत है का? ई बतावा पहले। हाँ। ठीक से बैठा। हाँ, बैठ गए। ई बतावा, हाँ। जब छोड़ देहे रहा तो का जरूरत रही है का पिए के? हाँ? का दे? हाँ। बहुत नीक लड़किया हैं, संजय और मनोज भैया। हाँ, बहुत नीक लड़किया हैं, तोका पियाई के की। मतलब आज उनके साथ कैसे तू पाई किया? बहुत अच्छा लड़किया, का दे? हाँ। एक काम करा। बोला। और मंगावा। दिमाग ना खराब करया। ए दिले। रोके रहे ना कि कतो जाया जिन। ए दिले, पैसे दे। बाबू संझा के पैसवा दे रहे हैं। हैं? जेब देखा इनका तो। ऐसे मारत हैं, जीव गिया लेत हैं, सब मरियम हमका बर्बाद कर देंगे। सब चुके डाया ना? मैं ऐसे ही पीऊंगी दुल्हन, दुल्हन, तुम मुझे ऐसे ही बोलोगी, मुझे ऐसे दुरियाओगी तो मैं पीऊंगा। बस अब तोका बहुत भाषण आई। हाँ, ए, हाँ। ई बतावा, हाँ। एकरे पहलवो बहुत लड़ा हा। कैसी लड़ाई? इन्हीं से बहुत लड़ा हा, हमसे बहुत लड़ा हा, तब तो कबो ना पिया। आज ओके सारे के साथ पाई गया तो चला गया पिए। बहुत नीक लगे। दुल्हन तोरे गोड़े गिरती अगर तो गलत कितना नहीं कहा भाई, हम उन्हों बताई दो, तुहू बताई दो। बैठा ही। जाई का उनके हियाँ? हाँ, जा और का करबे हम? हमारे घर बर्बाद कर देवइया है, का है सबके? रुक जा भाई, हम बताई के आई उनका। आ तोका कौन जरूरत रहे पिया इनके? है? हाँ। मुझे पीने का शौक नहीं। ए, ए, बतला। गम भुलाने को। ए राजा, ए, ए, एमू लखा, एमू लखा, एमू लखा। के है? कौने जन्म को बदला लेहा तू? के है, पहले तू अपन नाम बताई। अरे, हम पड़ोसी चाचा ही। तो हम का करी है, जा हटा अपने घरे जा। बाबू के ले जाके हमरे पिया देहा। कौन बाबू यार? क्यों ना पिया? तो जान ले। मैंने कहा कैसे मार दे ये कहा। हम पिया है। नशा। तो क्या पिया इसने? अपने आप से पिया है, पूछ ले उनसे, संजय से। बुला ला संजय का। यार, चला जाइए। अपने यार, इनका हो। एक चीज बता देते हम तो। तू कहाँ? तू रहा ना? के यार, संजय, छोड़ दे। संजय? हाँ। तो का हम हेर दे कहाँ? लाओ दे, छोड़ दे। छोड़ के दे, कहा तो वहाँ दे ले। छोड़ के हुई दे रहा, लाओ दे। ओ, एक मिनट। तू सब प्या चला ठीक आ, लेकिन वो बुढ़ापा 70-75 साल के, ओका कथा बरे पियाया यार। अपने पैसे के पेन है। हम कहते लियाए के, के? लियाए के? ओए, छुआ जबरदस्ती करे एक चीज बता देत ही। संजय लियाए गए। बहन, पैसे जो लागे हम दे। इतना बखानत हाँ, वो लड़के एकदम ऐसे। खुश रहा ना। संजय मनोज की नहीं क्यों ना है? खुश रहा। ओए, सुना, हम तो तू निठल्ला है। हमार संजय मनोज का हम सब लिख दे, सब रुपया दे। हम कहीं कहाँ का आफत आएगी भैया? लिया होता, पूछा होते हमें सामने के। एक चीज बता देत ही, हमरे लगे रही 150 रुपया, संजय के लगे रही 200 रुपया, और जौन बाबा रहे ने, कहीं 1000, 1500 हम लुटा सकी थे। हाँ? जवान रहे हैं, तो तो बाल्टी में पियत रहे। 1000, 1500 लुटाई देते। ये सब हमरे ऊपर तू सब आरोप लगाओ। अरे भाई, तो का करे? गया। और मारा बाबू, का करे? और गया। बिना मारे सही होई है। हमरे बुढ़ौना खियाए दे। हाँ, तो बुढ़ौना बहन डाल दे ना जबरदस्ती। और का, तनिक सूखा सुपारी संझक पैसा दिन, लइ गए पेन, एनहु पिया। हियाँ आवा पहले, हियाँ आवा तू। हाँ, का बाटे? का बाटे, का ए जौन दे? ए आपन पेन है, ओनहु पैसा देहेन है। आपन नहीं सकते, हमरे बुढ़ौआ के नहीं। एक चीज तोका हम बता देत हई, तू हमरे दुआरे आए के बरबराओ, ये तो हम बता देत हई हम। मारब ना तो हम मुँह लाल हो जाए। खबरदार। मारा पीटे बरे हम अही। हाँ, जरूर तो मारा पीटा फिर बाटे ना। जब से आए हम पीटा तो जाता हाँ। भले पीटा जाता है, ऐसा करके तो बाहर से उड़ी नारा में ऊपर से माटी डाल। हट, खबरदार, एको शब्द बोलू, जान ले तारा इनारा ले लेबे का, जान लिहू तू। चुप रहा, तारा इनारा ले जात यहाँ एको। हम तो कहे बुढ़ऊ ही बोल गई हैं। तू बोले जिन, एका बता देता है, माहिल मामा जिन बना करा। जा तू यहाँ से, भाग जा। पूरा खुरपंच नहीं किया भैया। एक चीज। या देखा, ये दारू पी के आए यहाँ। अब ये गायन या इनके बाबू पिया देहन है, संजय रहेन, ये रहेन और बुढ़ऊ रहेन। माइक देखते मान भाग गए संजय। सुना, सुना, का लड़कियां हैं, घूंटी पिया हैं, रगड़ के वो बुढ़ापा है, वो जवान है। आ तू मारत हा हमरे नाती के? का कहे है? का कहे यहाँ हम सुधार ले, लेकिन तोहको सुधार डाले हमरे नाती के मार जाता। अच्छा, मतलब पिए? पिए है कैसे? हम ना पावत हाँ यार। हम ना पावत हाँ तो मारत जिन। बस करा, बोलू जिन। हम बोल समझ गए कि नहीं? हमसे मार न देख जा। मार न देख जा, चौके बाद दारू खबर ना रख सकती। रोका नाच जा। जान गया ना, बहुत किस्मत से नाचे बेटवा मिला थी, आ तू आया हमारे ना हुलाता है। हाँ, हुलाता है, बस। लारी क्या है ना, सब है जो और ना हुला दे सब। समझावा। अब उनका हम समझाई। नहीं। ये पड़वा ऐसा है जो ना समझत हाँ। पड़वा ऐसे यहाँ बुढ़ाई गया, हाँ, उनका ना चाही कि हम गदेलन के साथ जाई दारू पिए। अरे हम कहते हैं उनके सुध बुध नहीं रहत के था, समझत नहीं। तू चला अपने घरे चला। मतलब नया साल मनावत रहेन नहु। हाँ, नया साल मनावत रहेन, ये सबके पापा कर। हम कहा तही गदेला गदेला जात रहेन तो उनका का जरूरत रही? इनका हम अपने दुआरे पाए हो ना, बहाए गंडा पाए। अरे जा तू, फालतू ना बोला, समझ गया कि नहीं? आया है यहाँ। उनका जा देखा। निकल ले यहाँ से, निकल ले। का बुढ़ऊ काम है? अरे हम कहा तही इनका सोचे के चाही। चल निकल, हट जा यहाँ से, हट। सुध बुध ना रहा। तो नंगा टहरत हन, दरुइया के बरे सुध जा। हम कहत है, भियान मनई है, कहिए ना कि नहीं लिया गए, बुढ़ौना पियाइन है। हम कहत है, बुढ़ौना काहे के गा है? और सलावा बिल्कुल पसंद नहीं है इनको। हाँ, हाँ। बकता ही बस, फालतू अगर एक हम रह जा। अपने पैसा, अपने बेइज्जत करावत है, अपने मारा जात है। नहीं। तोरे सुध ना नहीं। हैं? तोहर नाक कान दुनो काट वाह, वो का करे आवत है? वाह बिल्लिया, नहीं बचा रहन, वाह। वाह बिल्लिया। भैया। वाह, वाह। ए मनोज बेटवा, आवा चली। हियाँ आवा पहले, ई बतावा, तोहरे वो चलई ताप ना दरुइया का करे पे आहा? भैया। हाँ? काहे बिना पे तेको मालूम नहीं। काहे बिना पे, हमका का पता? हमार पतोहिया कहत जाती समूह में जाती, टाटा समूह में बैठे थे। कहाँ? अरे, उ समूह में बा ना। अच्छा, तो कहा कहाँ समूह में? हमें जाके बैठे थे। हाँ। ओकरे बाद जा लगी। हमका जैसे कुकुर काटे दौड़त रहे, हम कसम के पी ले। उ सब पे एक बाद निचवा का लखा था, ऊपरा तनिक के तनी ऐसे, हाँ। एकदम, एकदम। हाँ। बस शेर आवत आज छोड़ दे लड़ने। अरे यार, इनका लइ जा यार, पहुँचा के आवा, जा। अरे कहीं ओलार दे, ओलार रे, ई ओलार जा। शेर नहीं, बिलारिस नहीं लड़ पवैया, शेरे से लड़ जा तू। रह दे, इनका परा होश आए तो चला, चला बैठे, इनके लगे ना रहा क्या है? गोड़वा भैया कहाँ है? रहा दे भैया, भौजी गोड़वा उसे। अरे नहीं, भैया गोड़वा इसका। अरे रह दे यहीं, ऐठे दे। नहीं बेटा। अरे बस करा, चला। चलते आ बाबा, तुहूँ कान का बुढ़ाई दाँव। का जी भैया? हाँ। कौनो शेर और देखा लड़ ली। शेर नहीं, सपने में बिलार देखे के बाद चदरा ओढ़ लेता, शेर दिखात आ ओका। आराम से ले चलो मुझे। चला ही घरे रहा, तुहूँ कहाँ बुढ़ाई। का भैया, फिर गए रहन का है? फिर गा का रहन, कहत रहन, चला फिर पी आए। अब की चला जातन, तुहीं रहू जातन, देखत हा, कैसे हिलत। कुछ समझ में ना आवत बा। है? चला बैठा यहाँ। यही अगिया झोंक दे इनका, बढ़ जाए गुस्सा लगा। ए, दुलहिन, दुलहिन, अगिया में झोंक दे। अरे, चला, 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 बाबू, तू बड़ा नौटंकी है। बचावा इनका ठंडी। और आवा, और हम आवा। निपोर गई है। लेटा। हाँ। अरे यार, दिमाग खराब के है। हाँ। अब कतौ जाया जिन। हाँ, हाँ, हाँ। इनका हम एको रुपया न देबै। नहीं, बिल्कुल ना देखे है, तनकी है, अगी और दिक्कत आ गया। भाई, दो खटिया के निचवा। सब बेच देंगे, बेच देंगे, एक मिनट नहीं लगेगा। चुप रहा, बोला जिन फालतू। हाँ। नया साल मनावे चला है, बुढ़ाई धाई। नया साल ना मनावत है, ये सब जौन अटे मजा लेवावत है, हमरे घर केउ मजा नहीं ले पाए रहनी। कौन साल? कौन साल? हम नई साल खरीदे, हमके ठंडी नहीं लगे। बोला जिन बस। हाँ। अब सोनवा ले तो काम 2 दिन बुढ़ऊ खनवा नहीं दी। पिया खूब दारू। फिर मैं नया साल खरीद लूंगा। नमस्कार भैया, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। ई नया साल के पार्टी के जौन टैक्सी बनी भैया, अब ई मान के चलें कि केउ पिए वाले न हैं, लेकिन अब एक्टिंग तो जनते हैं इनके दारू वाली में एक नंबर है, तो ये थोड़ा मनोरंजन के लिए कीन गया है। और दारू पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है भैया, एका सब नाई, और जे पियऊ खाए वाले यहाँ ओका दारू दवा की ना समझा तो ज्यादा अच्छा है। ऐसा न हो कि दारू खुद का पिए लागे। हाँ। हैं? जब तक दारू पिए तब तक तो ठीक है, लेकिन जब दारू पिए लागत है तो नुकसान वही जगह होत है। ठीक भैया, और एक चीज और भैया बतावे क्या कि वो जौन सौतेली सास का आगे वाला पार्ट है भैया, बने थोड़ा मौसम खराबी के कारण और कुछ आगे वाला जौन पार्ट बने क्या है वो और धमाकेदार आए। तो एक मारा जौन अटे ओकर थोड़ा तैयारी अलग से है, तो एक मारा वो थोड़ा वीडियो लेट भवा है, लेकिन शूट हो जाए तो आप सब देखिए, कहिए कि हाँ जैसे निकासन वाला वीडियो पड़ा है, कहीं ओसी ज्यादा दमदार रहे। ठीक भैया, लाइक, कमेंट, शेयर। Happy new year. Happy new year भैया, इंतजार करें। नए साल, अंग्रेजी नए साल के बहुत बहुत हार्दिक बधाई, शुभकामनाएं, धन्यवाद।